यार गबद्दू, तू आज फैसला कर दियो कि दोस्त के साथे रहबो कि गर्लफ्रेंड के साथे रहबो। बात करत हो यार, दोस्त और गर्लफ्रेंड के बात आई जाई ना, हाँ। तो हम दोस्त के चुनबे, गर्लफ्रेंड का ना चुनबे। अच्छा। अरे रुको, रुको, फोन आवत है। हाँ बाबू, कुछ नहीं, बहुत सारे तोरे खिलाफ भड़कावत रहा हमें। देखो भैया, तू सबे हमार सबसे बड़ा मित्र हो, एकरे वजह से तुम्हें बताए दीत है। अपने घर वाले के बल पर रहबो ना, त रणुआ मरबो। तो हमार कहे मतलब ये दिखाई दो अपन मर्दानगी, भागो लइके लड़की। बलरामपुर के जानता है दबदबा। अरे अब दबदबा है बलरामपुर के गुंडा होई हमरे सब। गुंडा बलरामपुर में खाली गुंडा ही तो बसा है। अरे हमरे लोग गुंडा। अरे जब AK-47 धइ के चला जाते तो जानते हो कितना बड़ा। हाँ। का हो, कहाँ गुंडा देखात हो तू सब है? अरे देखान ना है बलरामपुर के गुंडा हो। बलरामपुर के गुंडा हो। सुने भाई नाव आव कब बलरामपुर? गोंडा के नाव सुने हो? गोंडा के नाव। गोंडा? गोंडा? हाँ। भाग, चल गाड़ी छोड़। भाग, भाग तो रही, भैया। भाग तो रही। भाग, भाग जल्दी से, भाग, भाग। कि बलाई? भाग, भाग जल्दी। बलाई दो चार दस लौंडन का, भाग। भाग, भाग चल, भाग चल, गोंडा खोरे, गोंडा खोरे, भाग। गोंडा कहू? हाँ, अरे मार डारी, कट्टा चलाओ थे, कट्टा। दबदबा तो है भाई, भगवान ने दे रखा है दबदबा, दबदबा तो है, दबदबा बना रहेगा। हाँ भाई, दबदबा तो है। सुहरावा करो, हम भैंसिया लगाई ली। हाँ, भैंस लगावे जाए के। हाँ, सुहरावा करो। पानी मार दी भाई, पानी। लाते मार थी तू, लाते, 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 लाते मार थी, फिर से लगाओ दो। जल्दी, जल्दी लाओ ना, ताकि लाते उठाई दी फिर। फिर पनिया मार, धोई ली। लाते उठाई। हाँ, धोई थे। फिर मारी। लाते, लाते, लाते मार। चलो, रह दो। ना लागी आजी, ना लागी हरामी ना आजी। रह दो, रह दो। ये करना लगाओ। रह दो, ना लगाई। ए भैया। हाँ भैया। ई का बाबा, पंचर वंचर होइ गई गड़िया? नाही हो, पंचर नाही भई, वैसे कुछ दिक्कत होइ गा है। तेलवा की तो ना होई? नाही, तेल तो फुल भराए रहते हमेशा टंकी में यहाँ। फुल है? हाँ, हाँ, खसको रास्ता खाली करो, जाए दियो। अच्छा, अब जान पाए, चभिया ही नाई लाग है। हाँ, अब जान पाए, चभिया नाई लाग है। ऐसे एक गाड़ी हमरे हुई। हाँ। तो चभिया देखो, हमार वाला लाग जाई। ऐसे तोरे गड़िया ही? अरे, एकदम। तब लाओ, लाग जाई, तब लाग जाई। हाँ, हाँ, बहुत सही। अरे, हाँ, ये तो लाग गए हो। हाँ। ये तो लाग गए। मदद करब। रुको, देखी, स्टार्ट के देख ली। स्टार्ट होइगा। हाँ, चली गए, चली गए, चली। अरे भैया, गबद्दू अपना ही गड़िया हुआ है। अपना ही गड़िया ले भाग, आजा। अरे तो लइगा, लइगा मारे मिटाए दे, तू का है यहाँ पे करे? अरे भैया, हम ही चबिया मांगिस रहा, लियो। तब तू का करे दे दिहो का चाबी? अरे भैया, हमें पता ही नहीं रहा। अरे ले यार, सुखी ना रही। अरे मांग मांग गुटका पान खात हई, मेहरारू बिना लौंडा दुबारान जात हई। का रे गबद्दुआ? अरे का चतरा? हाँ? का भा? मेहरारू बिना लौंडा दुबरान जात है। हाँ, हाँ, हाँ। तो का तोहक मेहरारू चाही? हाँ? सबका भैया चाहत है, मुँह चाही। तोहक चाही? हाँ। तो अबकी काकस कह के अबकी लगन में तहार हो जाए फिक्स। पक्का है, पक्का। परामिस करो। परामिस। अब चलो, तू ही तो काम लायक हो भाई। हाँ। पक्का, ठीक, ठीक। चला, चला, चला। ससरिया चलत ही जानो भैया का वही। हाँ, हाँ, चलत है जानो वही थोड़ा थोड़ा। हाँ, हाँ। गबदू? अरे भाई, हाँ भैया बड़कन। गबदुआ, ई क्या हुआ? अरे भैया जाने ना, अर्थ का अनर्थ होइ गया, अर्थ का अनर्थ। का बा? अरे जाने नहीं भैया, पेट में चूहा कूदत रहा भैया। हाँ, हाँ, हाँ। सोचल ले आई दवैया मूसा कह कि मुसवा मरी जाए। हाँ, हाँ, हाँ। मुसवा छोड़ भैया मरी गए। भैया मरी गए? भैया ही मरी गए। आ, माटा। आय? अब तरे पर 376 लागी, और 376 ना, और जौन पसक्का डी हुआ थी। हाँ, हाँ, हाँ। सब लागी। हाँ, सब। मडरवा वाला। अब मडरवा 376 पास्कल D सुनित है हम। अब तो हम बलंडर होइ जाबे। बलंडर तू भयो, हाँ। ये बलंडरिन भई। अरे हाँ, ये बलंडर। अब भैया इन्हें चिन्हते ही ना हन के हुए। चिन्हते ही ना, हम मर डरा जा। अब भैया इन्हें चिन्हते ही ना हन हुए के, जा, हम आपन जिंदगी खराब करबे इनके चक्कर में, जा, चिन्हते ही।